मान ले, अगर ना देहें तो का सोचा जाता है? भैया, इहे हम सोचत ही। हाँ। अगर अबकी हमका ना देहें, हाँ। अगर ये कहूँ मिल गए, भेटाई गए अकेले। अकेले, हाँ। तो उहे लिही लठिया, ऊ पेलांग पेलम ना कि निहुरे निहुरे भैया। हाँ। गरीब आदमी को का भैया? हाँ भैया। प्रधान से मिले के रहा, अब का करी बैठा ही, घरे चली मिलिहैं, कहाँ मिलिहैं, फोन नंबरो नहीं, फोन करके पूछ लेई। प्रधान घरे का कर जावे? हाँ। अरे यार भैया, वहीं चकरोट बनता है, माटी गिरवावत है। ट्रैक्टर से? हाँ, हाँ। अरे हम तो ध्यानो नहीं दी। तो घरे जावे, लौट होगे, कौनो मतलब नहीं बा। चला जाए फिर। आवा, चली जाए। अरे बिल्कुल, चला फिर वहीं मिल जाई। प्रधान से मिली। हाँ। चला देखी कौनो व्यवस्था के जान देबे करा कुछ आवास वास। परेशानी है हमरे तोहरे ऊपर। हाँ यार भाई। प्रधान है, मुसीबत सुनबे करिए। सही है भैया। चला जाए फिर। अच्छा, चकरोटवा बनवावत हैं, ट्रैक्टर से माटी गिरवावत हैं। हाँ, हाँ। मिलबे करिए फिर, चला। जानता है, हाँ। अगर न देहेन, हाँ। कुछ व्यवस्था, आवास वास, हाँ। तो अगली दाएं का वोटो न देब हम। हाँ, ये जौन हाथ जोड़न, हाँ। हमहन के देहा। नाहीं तो अगली बार देब न, हाँ, कहि देब। बस। का देखा जाता हूँ मैं? एका हम तो ओका बतावे के नहीं बा। नहीं। हाँ, चला। आओ, चली। हाँ। अरे प्रधान जी। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। देखा? और प्रधान जी? सब बढ़िया बा भैया। आपे कहाँ जात रहो है? अच्छा, अच्छा, बतावें। ये पता लगा कि चकरोट बनवावत हैं। हाँ भैया, वो देखा गाड़ी जात यहाँ, गिरत यहाँ गाड़ी बराबर। प्रधान जी, बहुत परेशानी है हमका सबका। का समस्या बतावें? समस्या यह प्रधान जी कि मड़ही नहीं हम सब। पानी बरसत है, कचरी भीग जात है, रहा ठिकाना नहीं ना। भगवान वैसे है यहाँ, अगर न बरसे तो काहे कथरी भिजबे करे? कम से कम आपन व्यवस्था दे देते हमका सबका। अरे हमरे जब ओथा में आए तो देबे करबे। कहा तो हम सब जना प्रधान रहा। हाँ। अरे यार प्रधान, तू तो भाई अगली दाएं मा लेटरिंगे खाई गया जो ना रहन। लेटरिन, हैं? लेटरिन पैसा आ रहा का? कुछ खा गया का प्रधान? अरे, कौनो चला ग रहा होए। हिसाब से खा प्रधान। नहीं, ठीक हटे, हिसाब तो होबे करत है। हाँ। देखा प्रधान, हाँ। अगर हम सबे खुशी रहा तोहरे प्रधानी में, तो अगली दाएं फिर जिताऊ। अगर तू हमका कौनो खुशी न रहे, हमका कौनो आवासे न देबे, न लैट्रिन अब की देबे। वोटिया दे जितावा भैया, अब की कॉलोनी भर पेट ले। देखा प्रधान, देख तो मन नहीं कहत, लेकिन कहा तो फिर कॉलोनियो लेके मन ना कहत। प्रधान तो जीते गए ने। अरे हमका जीते खाइए बात। प्रधान कहा था तो वोटवा देब। तो जब देबे तबे तो कहा तो ही कि देबे। लेकिन लैट्रिन जी खामाए और आवास वास जौन आवे ना कॉलोनी, हमका द्या। कितना मिले, मिले। कितना ले जा, हम जानी आज जाने आवास पास होए। हाँ। क्योंकि नाम हो तो कटवा के हमका दिया जाए। हाँ, हाँ, देबे, देबे, देबे। तो 1,20,000 के है तो कितना देबे तोहका? देखा भाई, ज्यादा नहीं। हाँ। केउ जाने न, केउ न जाने। हम आप जाने। हाँ। ज्यादा ना, हमका 20,000 रुपये दे दे, बाकी कितना 1 लाख में हम बनाऊ। हाँ, हाँ, आराम से बन जाए। 20,000 हम जानब, आप जानो। बस। ना दूसरे को चलो काट के ले जा। हाँ। या पक्का है प्रधान? पक्का है, देब। 20,000 चुप्पे से देब। चुप्पे से जेबो में डाल देबे ना, हाँ। तो हम आधी रात पास कर देब, चली जाए, अरे, से बन जाए। हाँ। हाँ। का यार भाई, तू अपन जुगाड़ कर लिहा। और हमार जुगाड़ कौनो उहे नहीं, तो सके तो लिया के आया है। प्रधान जी, तुम जुगाड़ बतावा। इनका जुगाड़ का हुआ है? इनका बियाह कराई? बियाह तो हमार भाई बा, बियाह जिन करावा। तो का करी? सिर्फ हमका कॉलोनी दे, हाँ। नलका दे, हाँ। और लैट्रिन जी खा हमारे, सीधा लैट्रिन दे दे। चला, नलका के पाइप दे देबे, और अपन खूंटा गाड़ ले। का हो, ऐसे होए? हाँ, तो है लैट्रिन जिन खा। हाँ? बतावा, हम लैट्रिन खाई तो इनका लैट्रिन ये अरे यार, पैसवा। पैसवा, तो पैसवा तो कहता ना था, लैट्रिन ये बार बार कहता है। देखा, प्रधान जी, इन्हों गरीब है, हमहूँ गरीब है। हाँ, सही है। इहो बेचारा मरे बिना खा मरे बिना खाने बगैर खाए बिना मरा था। खाने बगैर हाँ, खाए बिना मरा था। पुकार सुना प्रधान। हाँ। हाँ। गरीब तो मसीहा आप तो देबै। चला मिले तो। आए, हमरे कोटवा में आ जाए, हाँ। हम दे दिए भाई, नहु कहाँ, कहाँ हमरे जेबवा से जाए। हाँ, लेकिन उहू में हाँ। कम से कम 5000 रुपया चाहिए। पहले? पहले। अरे तब यार, पास होए, हुआँ देखा भाई। साहब ले हाँ। हुआँ बीडीओ के देब, एडीओ के देब, सेक्रेटरी के देब, हाँ, तब जाए के पास होए। तो भाई, 2-4 रुपये तो हमहूँ क चाहे, 10-20 रुपये। हाँ, लिहा 10 रुपये सैकड़ा। चला यार। भुताही बाग बड़ा पुरवा महा दुर्गे। हाँ। 10 रुपया सैकड़ा देत ही। 10 रुपया। काहे ले 5000? पहले साहेब देइहे तो पास होई। चला ठीक है, पास हो जाए तो यार भाई अच्छे बाटे। ओकर बता देते ही। हाँ। भुताही बाग बड़ा पुरवा। हाँ। मौजा विक्रमपुर, मोहनगंज जनपद प्रतापगढ़। अच्छा। दुबे हैं, दुबे। हाँ। 10 रुपया सैकड़ा लेत ही। 5000 ले लो, प्रधान जी के दे दिया। पैसो तो आए का, जैसे। हाँ। और सरकार दे, पहले साहब खाई। हाँ यार, घसघसाए के देबे। सब दुबे हैं, बड़ा पुरवा में चला जाओ। चला ठीक है। हाँ। ओकर तो प्रधान जी। प्रधान कहाँ जात है? परसों मिलबे। अरे भैया, काम चलता है ना, वह देखा ट्रैक्टर चलता है हमार। हाँ, हाँ, देखिए। वो रोड पर माटी गिरवावत है। जा देख ले, गहनम तनी समस्या में से देखे जा। समस्या देखा भैया, जो हम घूमत कुल है, जो हमका पूछबे तबे तो जाना। अरे, कि तू लुआठे जाए प्रधानी ता है। अरे, तो ओका क्यों ना देखे बा, जो हमरे नसीब में होत, फिर अबकी ले लेबे। फिर अबकी ली ना। हाँ, तो देबे तब तो लेबे। हाँ, वही चीज है। हाँ। देबे तो है ये, तबे तो लेबे। तेजी डाले जरूरी कर रहा है। तो भाई, प्रधान फिर बनावे के है। हाँ। ठीक है, ठीक है। ये ठीक है। ध्यान देबे। जा प्रधान, अभी अब वही हम सब। चला, ठीक है। जा। जाना था भाई। काम बन गया। काम तो बन गया। हाँ। अगर एन दई दे हमका कॉलोनी और लैट्रिन ने, इनका ससुर के अबकी जितउबे न करब। जाए ऐसने अबकी हारेंगे यहाँ। पैसे बस बोले रहा बस। हामी भरे रही थी। हामी भरे रहा, हम हाँ करे रहा बस उनको। वही जीते, और जौन करता है ना, अपने कोटा भरत है। अपने कोटा भरत है। हाँ। दूसरे ना देखते हैं। हम तो जानते ही। हाँ। दई देन तो ठीक है, मैं बस जाने रहा बस। बस। और चलिए। चला जाए, हाँ। आवा हम तो बतला ले, तब चलिए हमें। हाँ भैया। ये बतावा, प्रधान जी कहे हैं। हाँ। भाई, 5000 तू लेके आवा। हाँ, कहे तो हाँ अब तुहूँ पास कराई। हाँ। हमहूँ कहे हैं। मान ले, अगर ना देहें तो का सोचा जाता है? भैया, ये हम सोचत ही। हाँ। अगर अबकी हमका ना देहें। हाँ। अगर कहूँ मिल गए, भेटाई गए। अकेले। अकेले। हाँ। तो उहे लिही लठिया, ऊ पेलांग पेलम ना, कि निहुरे निहुरे भाई। हाँ। जब गरीब आदमी पुकारे, के न सुनिहे। हाँ। अकेल जहाँ मिल जाए, ताड़े रहे। ताड़े रहे। और धर पेलांग का। उहे हुए। इन्हों का नहीं है। सही कहा था भैया। बड़े आदमी ज्यादा सुनता है, ना तो नहीं सुनवाई। नहीं, हमारा तो आज सुनवाई नहीं है, कहूँ। दे दिहन तो ठीक है। नहीं, फिर अगले साल फिर जीती हैं। ना तो पेल देंगे। पेल देंगे। आओ चलिए। आओ चला। चला भाई। अम्मी। हाँ भैया। का, कुछ पिराता है का? तबीयत खराब है क्या? हाँ, ये हथवा पिराता है। अच्छा, लइया मेहंदी। कान के आवत है अम्मी। कहाँ? वाह अम्मी, वाह आवत है। आवत है कान के। देखा अम्मी तो। नमस्ते गुप्ता है। नमस्ते प्रधान। अबकी ओटिया हम और भैया खड़ा है। ओटिया। जितावा जा भाई। ओटिया काहे ना मिले? अरे जितावा जाबे तो भैया से ला कुर्सी दे भैया, बैठा है। ले पर। बैठा। और बताओ। और सब ठीक है प्रधान, आपन बतावा। आ रहे ऐसे सब रोड निकलवावत है ना। हाँ। तो वह आ रहे, हम कहे देखी कहाँ तक बना, कहाँ अबे बाकी है। ट्रैक्टर चलता है, वो गिरवावत रोड है। तो अपने बेटौना बियाहवा कई दिन, कॉलोनी वोलोनी। हमका बताया है कुछ, बताए होते तो जौन कुछ होत हमहू सहयोग करी। तो सहयोग करबे तो कम से कम कॉलोनी मान ले बियाह कैली नहीं बताए तो कॉलोनिया ओलोनिया तो देबे। कॉलोनिया ओलोनिया आओ तो मिले। प्रधान जी, हमरे अम्मी के पेंशनिया उलशनिया दियो बे। पेंशनिया लगवाए देबे। लगवाए दे। आधार कार्ड, पासबुक दे दे, अभियान फिट करवाए देबे। अच्छा चला ठीक है, कहा था करवाऊ दे है। हाँ, करवाए देबे। ना, ऐसन का, अगले साल तो कहे रहे ऐसे। भुलाई गए रहे हैं। करवा दे भैया। बोला, पतोह पाए, बढ़िया पाए प्रधान। चला बढ़िया बा, बताए होतो तो जौन कुछ होत हमहू सहयोग करी। बहुत ध्यान देत है हमका। हम ई जब खाना पीना सब चीज बहुत ध्यान देत है। अरे चाहे भाई, यही बरे तो शादी बियाह कीन जात है। तो कहाँ मटिया गिरवावत है? अरे सड़किया बनती है, ये वाली ना। अच्छा। हाँ, 13 वाली सड़किया बनवावत है। अच्छा। हाँ। चला ठीक है, मिले वो।